ललका बहिनी, तू हमरे आदमी के पटाहियो, और जब उ धोखा दे देस तो दारू शराब पी के आपन जिंदगी काटत ही। यही चक्कुइया से ललका तोहार हम गटइया काट देब, काट देब, काट देब। हमार तनिको नाई गलती है जिज्जी, उ दहिजरे पूत अपने खुदे लाइन मारत है, आके हमें पटावत है, यार वार से ताकत है यार। का करी दीदी, हम खुदे परेशान हन तोरे आदमिया से। हमार बियाह का होइगा बहिनी, जहन्नुम होइगा। दहिजरे पूत जब हमें बियाह कइके लाए रहा तो यार वार मुँह मारे चाही दहिजरे पुतवा का। अब देखो हमें छोड़ के कहूँ और गवा, लाइन वाइन मारत है दहिजरे पुतवा। तो जीजी, उन्हें तो खुश नाय रख पावत हो, तो हम का करी, यार वार मुँह मरबे करिहें। अब जैसे मोटाए उटाए गए हो तो यही नाते जौन है यार वार वह मुँह मार लेत हैं कब्बो कभार, तो अब वहाँ कौन बुराई है? तोहार दहिया पहले घत नाय रह गए जीजी, अब चाहे जौन तू समझो अपने आप का। कहाँ हो दहिजरे पुतऊ, चला आओ घरे, आवाज तोहार हम कुल अब्बे निकाल लेत हन दहिजरे पुतऊ, तो जौन छिनरई करत हो यार वार घूम घूम दूसरे मेहरारू साथे। और यह देखो, यह ललका बैठी है, आज तोहार कुल कच्चा चिट्ठा खोले ही दहिजरे पुतऊ, आओ तू आज, यह ललका के सामने आज बैठा ना, आओ तू, आओ दहिजरे पुतऊ, आओ, आओ। तो जीजी, हम्मे ना बझाई दादा, हम्मे ना कुछ कहे, नहीं तो हम्मे तुरंते गरियाई दादा, हम्मे ना बझाई, ये ना बतायो कि हम कुछ कहे हन ओका, नहीं हम्मे तो आज मार डारी, मार डारी दादा। गए हैं दहिजरे पुतऊ आज साइकिल बनवावे, आवे दो, आवे दो, आज उन्हें हम बताई तनु, हमें बियाह कई के लाइनी कि भगाए के लाइनी, यार वार चाहे जौन समझत, हमें घरे बैठा जौन है, यार वार मुँह मारत है, आवे, आवे मैं। आज उन्हों का पता चली जाए कि दूसरे के मेहरारू हाथ लगाए का होत है। या तो दुर्गा माई बन जाब या काली माई बन जाब, गटइये काटब उनके रस सोन गति नावे। हे जीजी, हम्मे चले दो, उनके आवे से पहले हम्मे चला जाए दो, नहीं तो यह कुल सोची कि हम ही कुल कहे हन। और अब यह होई कि दोनों जनी में झगड़ा फंसाए के ललका भाग गई दादा। अब का सोची हो, टोला मोहल्ला वाले का सोचिहैं जीजी, हम्मे जाए दो, हम चले थे जीजी ना, हम्मे गाड़ी लेके आए हैं, दुल्हन लेके जाऊंगा, गाड़ी लेके आए हैं, पतरकक लेके जाऊंगा। चलित हन भैया घरे और नीक नीक हमरे मोटका बनाए हुई वहीं खाबे और आराम से सोइबे भैया। चले दो, आज बहुत थक गए हन, सुबेरे निकरा घरे, अब जाइत हन घरे, संझा होई गए। आज देखो काव मिलत है खाए के भैया। आओ, आओ, आई गो सुखऊ, आई गो, आओ, तुहें हम बताई थन, आज तोहरे करनी बनाई दी थन, आओ सुखऊ, आओ। का भे रे मोटकी, काहे गरमान है? तोका के चढ़ावा मोटकी, का भे? इतना काहे गरमान है, हैं? ई नाई सोचते कि बाहरे से आए हन, लाओ गिलासा पानी दी, मुँह सुखान होई, नट्टी पिरात होई, नाय मोटका, तू पानी वानी नाय लइबे, जा लेके आओ पानी। पानी कहा तो दहिजरे पुतऊ, आओ, हम तोहार पहले गटइया दबाए मार डारी, चचवा चवा दबाए मार डारी, सुखऊ, आओ, आओ। कहो सुखे, तू हमसे बियाह का करे कैली हो? इहे कुल दिन देखाव रहा, दूसरे मेहरारू के लगे यार वार छिनरई बुझरई करे खातिर हमें लाए रहे सुखऊ। हमार तो शर्म से हमार सिर नीचे होई गए सुखऊ, हम भरे मोहल्ला में बेइज्जत होई गए सुखऊ। बतिया का भय रे पौरहिया, बतइबे का भय, का भय? ऐसन पूछत हो कि जानते हो तो कुछ जानते ही ना हो, सारा किया धरा तो जानते हो कुछ जानते ही ना हो। हमें ना बौरहा बनाओ, हमको सब कुछ जानित हन। अब हम जाइत हन नैहरे, अब तू रहो अकेले, जाओ यार वार छुछुआओ, यार वार मुँह मारो, हम जाइत हन नैहरे, नाय रह पाए, बहुत होई। जाइत हन सुखे, हम जाइत हन, अब हमें फोन वोन ना लगाओ, हम जाइत हन नैहरे, अब जाइत हन।